बतावा, आटा थोड़ा पानी मिला गया, तू हुआँ सतुआ घोरे बैठी बा तू, आय? बतावा, अब कहाँ जाबू लावइ, हमका बतावा तू। अरे बनौत्या भइया खनवा जल्दी, 8 बजे सोए के उठा, तोहार सब ससुर इहे रीत रवैया रहे, देखुआर के आए, हमरे घरे कुकुरो बिलार से नारिन मूतई ना आवत ही। अबे सब्जी भूज बैठा है, आटा कब सनबे तू? बाबू बनावत तो ही, बियाह कराए ना, इतना बोलता था। तोहार सहूर है बियाह करे लाए, ई तो हम रहे, हमार बियाह हो गवा है, मालकिन चली गई ही, छोड़ के तोहका सक पैदा कइके, न तोहरे का हुआ है, देखत तहा 8 बज के बे खाना तक नाहीं बनाए है। का जनी का भन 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 लगाए हैं बिना। अरे राम, जर गया बे ससुर। अरे चूरी। सब्जी बन गई बाबू। अरे सब्जी बन गई, का करी, पी बिन रोटिया बनाओ। रोटिया रुका, तुरंत बनाई देता ही। तू तो यार बिना मतलब बोलत बाबू। अरे राम राम। अरे माई, कभो आटा साने रहू? ई बतावा, आटा में थोड़ा पानी मिला गया, तू हुआँ सतुआ घोरे बैठी बाटू। हाँ? बतावा, अब कहाँ जाबू लावइ, हमका बतावा तू। आय? होइ गया ना, गरीबी माटा गईला। आय? अब बतावा, कवन रोटी ओकर बनउबे रे? बाबू, ऐसे खा ले ना, लपसी घोर दे। राम रे राम, यह एक सहूर है, जवन आज तोहार बियाह ना होता है। और ये क्यों लिहाड़ा बा, अबे तक चिब्भी खेल। चल भैया, हम तो चिब्भी खेली ना, पहले हम खेलब ना। हाँ, पहले हम खेलब। ना, आधा पादा होए, आधा पादा ना, जेकर ऊपर ठुस हो जाए, उहे अग्गर है, हाँ? आधा पादा नून सवादा, बाबा जी का घोड़ा पादा, ठाई ठुई ठुस। ठुस आ गया हमार नंबर। ला खेल, अच्छा खेल। लड़किया है तब दे दे खेल। चोर हो गया, चोर हो गया ना तू। जो अब हमार बारी है। का बोली ती, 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 ती? ती, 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 ती। ई पाई गे। दूसर की बारी है ना, दूसर की बारी। ती, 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 ती। गए? चोर ना भाई। हाँ, चोर है। चोर का बा? हाँ? हाँ? चोर का बा? मार दे, मेरे साथे का बा। हम ना खेल, हम ना खेल, जाते घर, तुम मारा था। तुम मारा था, हम ना खेल। हाँ, भाग, भाग, भाग। चोर ससुर के नाती। अरे, चहिया वहिया बनाए कि नाहीं? बनाए रखे, जब मांगबे तबे देबै। अच्छा, मांगब तबे देबे। और आज का? बिना मांगे कौनो चीज दे ना सक। कब्बे से बनाए रखित बाटी। तो ओका का करबे? हाँ, पूछत रहा, खाना बना, खाना बना। ओका का करबे? तोहरे बाबा सील भबे, जौन चाहिए बाबा सील धोबे, आय? कि गाड़ी में डूबे रे भैया? अरे यार बाबू, गाड़ी में चाहे डाई जाए। तो का होए, पिए भी तो बनी है, दे। देत ही। इस अब टाटा ना ओका खाना का तो मथत है। सुखवावत रहे। अरे सुखवावा जिन, ओका डावा गोरू के, जो खाई खिया जाए के। ठीक है, अब होइ गया, भात सब्जी खा, चाहिए दे हमका। कहित बाबू बियाह कराइत, बियाह कराइत, बियाह अरे करेंगे। बियाह के करे? बतावा, कितना देखुआ रान कुटनी देख के भाग जाता है। तोहार सक बतावा, लिहाड़ा ऐसे घूमता, कतौ देश परदेश जा, कौनो गैरेज पैरेज काम सीखा, आय, हमरो एक सहारा बना, गरीबी दूर होए। आय, बूढ़ो हमरे पैदा कल चली गई, इधर हमरे कपारे चुरे भी दे। ले, चाहिए पिए। हाँ। गरम आ रे। हाँ। ए, तनी गरमाए दे होते। गरम तो बाटे, भाप निकल तो कितना बार तक दम दे दी तोका। या, ये तो यार। उ कहाँ गए रे? अबे खेलते बे कहाँ उ? खेलत बा, खेलत बा, कितना आवा खेलत बा। अरे राम रे राम। ई सरवा करे? हाँ? सुबरवा, सुबरवा कहाँ तै लोट ले? आय? यही दुआरवा तो रहे अपने। अब देख, ऐसे हालत में कवन देखुआ रे? हाँ? कहाँ रहे तै? यही दुआरवा अपने रहे, पद्दन लड़की उठा के हमका पटक। हम ना, लड़के तोहका उठा के पटक देता है, हैं? हमारे होत बाबू रहन लड़के, तेन कौनो मतलब निकलत ना। सुन, हम जात है प्रधान के लगे। हाँ। प्रधान से कुछ काम है। तो धन, हाँ। चला जा तू उनके सुकुरुख हियाँ। हाँ। सुकुरुख बनत है घर। हाँ। तो कहन के भेज दे लड़के वर कुछ काम धाम करिही। हाँ। संजय देव। अच्छा। समझता, 200-400 रुपये देंगी, दोनों जने काम कर ले। ठीक है? ठीक। हाँ, रुका। चीनी कम डाले का रे? तोका ये ना पता है कि मैं चीनी है, गुड़ है? अब एमा का पता बा? चीनी लाओ तो पैसे ना, मैं गुड़ डावा है। एमा का, जब मीठ होई तो पता लागे ना गुड़ है चीनी। ई तो सिर्फ करिया दिखाता है। आय? सिर्फ काम चलाए जाए बस वैसे। पैसा कौड़ी है ना बटे, एक लेता हो कह दे, हो कह दे, अब हम ऐसे कह दे। जाते हैं प्रधान लगे। हाँ, ठीक जा। है? हाँ। का नहीं कभी गरीबी खतम होए? गरीबी का खतम होए ससुर, जब कमाबत हमाबत तब गरीबी खतम होए। जब जवानी में कमाबे ना करे, बुढ़ाई दा का करबे? बहुत सही। 1984। पैसा नहु से लेके है, का बताई? सेक्रेटरी साहब को देखी। हाँ, हेलो सर, नमस्ते। अरे, बड़ी सुबह सुबह इसके लिए फ़ोन करना पड़ा। वो जो शौचालय वाला पैसा है, मानदेय, हाँ सर, हाँ, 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 उसको लगवा दीजिए, कुछ उसमें भी आ जाए अपना कमीशन। हाँ, हाँ, एक साल का वेतन रुका हुआ है उसका। ठीक है, ठीक है, हाँ, देख लीजिए, करवा दीजिए, क्योंकि प्रधानी अब जाने वाली है, चुनाव हो सकता है अप्रैल तक हो जाए, तो जितना ऐंठ सके उतना ऐंठ ले। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, करवा दीजिएगा। अरे काका, नमस्ते। हाँ, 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 प्रधान बोलते ही, चीन्हत है कि नहीं? अरे, शौचालय वाला पैसवा देखा, तोरे अकाउंटवा में चला गा है। तो हाँ काका, ओकर 2000 रुपयो निकाल के दे दे। आई, अबे ना निकारबे? अरे काका, तू कहे रहे कि पैसा पहुँचते मान निकाल के दे देब ना। देखा काका, अपने बात पे खरा रहा करा। ई जौन पैसा है, 2000 रुपये देबे ना, तो हम काव काव देब ऊपर, तो हमका जवाब दे के पड़ा था। अच्छा, वही हजार आया है, इनका ध्यान दे, अगर न देबे तो वो एक ही किस्त रुकिन जाए। हाँ, ठीक है। हाँ, चोंगई के लड़के जोंगई के दिन रहे, ना देहन अभी तक ओनहु का। भरत के ओनहु के ये संदेश जो आ जाए, प्रधान फोन करे रहे। नहीं, ठीक है, संझा का जावत जा घरे, थोड़ा मीटिंग करे क्या है, ध्यान दे जाए सबके फिर एक बार अबकी, हाँ? हाँ, ठीक है। हाँ, चला एक दिन थार ले चले क्या है सबको। अरे नाही, प्रधानी के पैसा ना हो भैया वो। अरे वो अपन कमाई जाते। हाँ, ठीक है, आवा। 5 साल बीत गए, प्रधान कभो दुआरे आए नाय। आए। जब वोट आ गया, वोट मांगे भी तो रोज दुआर खने रही। देखत हा ये या प्रधान के देखत हा, दू दू तल्ला घर हो गया, तना स्टैंडर्ड घर, आलर झालर अबे तक टांगे यहाँ। आए? अरे भैया प्रधान। के है हो? अरे भैया झुल्लुर। अच्छा, अरे झुल्लुर काका, आवा, बैठा। अरे जय राम प्रधान जी। बैठा, बैठा, बैठा। रुका, कुर्सी ले जाके देई तो। अरे रहा दे, भुइयां बैठ जाए प्रधान। ना काका, अरे कहाँ इतनी बड़ी औकात भैया तोहरे सामने। तो हमारे एकदम सम्मानित व्यक्ति है, बुजुर्ग है। कहा तो है, प्रधानी जाए वाली बा, एक्को दिन हमरे दुआरे देखाई नाहीं पड़ा। बीड़ी उड़ी पिए? ना, बीड़ी के ना पियत। कहत है, हाँ। कॉलोनिया हमहू के दई दे प्रधान, मड़हिन बा हमरे। नाहीं काका, 5 साल इतना गाँव ग्राम सब हम काम देवा दी रहे, सब में बिजी रहे। तब? सोचे तो तोरे खिए जाई। हाँ। तो लड़कियन उड़कियन के बियाहवा करबे कि ये अरे बियाहवा का करी, मड़ही देख के सब भाग जाता है। अच्छा। कॉलोनिया बे आने तो है? कहाँ यार प्रधान, यही होए अब। बतावा, हमरे पास सात आठ वोट है। हाँ, हाँ। हम तुहिन के देइत है। ना मिल जाए तो कहो। हाँ? कभो हमरे दुआरे आए ना। अबे आज तक हमार विधवा पेंशन ना लगवाया तू। विधवा पेंशन? अरे वो का कहत हन का वृद्धा पेंशन। दे यार, हाँ? काका, हम कही तब? तू कब विधवा हो गया? हाँ? हाँ। सोचा पेंशन पावत हो तबो खर्चा बर्चा चलत। तो ठीक, आधार कुछ लड़कियां हो, आधार कार्ड खटत है। आधार कार्डवा दे दे, सही हो जाता। हाँ। पेंशनवा लगवाई देबे, दर को बतला लेते ही हम। सबके 3 महीना लागत, तोहार हम एक हफ्ता कॉलोनी देवा दीन जाए। हाँ प्रधान, देवावा, लड़कन बियाह शादी करी प्रधान। हाँ, हाँ, ठीक है, बतला, तोरे सामने बतलाता है। हाँ, जय हिंद सर। हाँ, हाँ। अरे, हमरे एक झुल्लुर काका हैं, बहुत हमारे सम्मानित व्यक्ति हैं गाँव का। हाँ, इनका कॉलोनी है, ओका जाँच के इनका कॉलोनी दे। घर और कुछ ना है, न जान ले खाए बिना परेशान है बेचारे। मड़ही बा, मड़ही। मड़ही है बेचारू के इनके। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ओका आज दुई एक दिन में जाँच कर लिए, इनका कॉलोनी दे, हमरे चुनाव आवे से पहले इनका कॉलोनी बनाना हमका चाहिए। ठीक है? अरे ना, तोहार हिस्सा मिल जाए, ठीक है। हाँ, 3.5 लाख वाला पास करा। लोहिया वाला। लोहिया वाला। हाँ। सौर ऊर्जा सब दे इनका। हाँ, ठीक है। जय हिंद। का कहें? मिल जाए तो काका। कहा थे प्रधान? ये जाँच करे जाए, हमार लेटरिंगे वाले वो खाई जाए तू। हाँ? यार, हम प्रधान लेटरिंग ना खाते हैं। तब? यार, हम कहाँ हाँ, लेटरिंग दे होते हैं, तो हम कम से कम बुढ़ापा मनई हुई अपन निपट न लेवा करी। अब आगे में जा जंगल पंगल, अजगर पजगर मार निकलता है। आय? नहीं तो कल लेटरिंगो बन जाए, वही साथे सब अब कॉलोनी पावता तो हम सब बन जाए, तो हो जाए काम। अरे हो जाए, जा तू, 4-5 दिन बाद आइए जाँच करे। चला ठीक है प्रधान जी, ठीक है। बहुत बहुत तोहार ध्यान दे आपकी फिर। अरे बिल्कुल, बिल्कुल ध्यान दे। हम आप पे ध्यान ना देता प्रधान। बन जाए तो आ जाए। ठीक है, चलिए फिर। हाँ, हो जाए। हाँ, चला। बुढ़वा मनई बताओ, इतनी दूरी आए हम। पहुँचवा जाए? ना, रह जाए। हाँ? ठीक है, ठीक है। चला काका, तोहार काम हो गया, कॉलोनी अब दे देंगी, तब लड़कन उड़कन बन जाए घर दुआर। करे, कहे सुकुरु खिए जाए, पैसा पाए, सिरप लेता लाए खसिया के। लागत है कि भाई, भाग, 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 भाग। दुआर आ गया। ए, बैठ रे, बैठ रे। भैया, झुल्लुर घर यही है? हाँ भैया, झुल्लुर घर यही। आओ, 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 आओ। आओ भैया, आओ, आओ, आओ। ए, जा कुर्सी ले आओ, कुर्सी ले आओ, जा। जो खाई की मांग लाओ। और काका? आओ, ठीक है भैया। आओ, हे, यहीं भैया। आए। बैठा भैया, बैठा, बैठा। बैठा भैया, बैठा, बैठा। और काका? कैसे चला भैया? काका बहुत पूछत पूछत आवे के पड़ा। हाँ, थोड़ा घर हमारा अंदर वो दूर। जानता है, प्रधान कहे हैं कि पक्की बनवाई देब हम हो। अच्छा, अच्छा। जानता है भैया, हाँ, हाँ। कौनो दिक्कत, लड़की हमारे एक नंबर का हो, हीरो है, जानता है? जवन आवत है ऊपर देखे होबे, हाँ, हाँ, हाँ। 20 बियाहवा के चक्का हमारे ही आता है। और ध्यान दे, चौराहवा अपने, हाँ, एक ही नहीं आटके तो ओकर देखान होई। हाँ, हाँ, वो हमारा ही है भैया। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। ई देखत है, हाँ। ई हमरे खिया रात में काम धंधा हमार करत हैं। अच्छा। सेवा पानी भी देन काम रखे। जाना भैया, हाँ, हाँ। चार लड़के हमरे यहाँ हैं। हाँ। दो लड़के हमार जानता है, हाँ, हाँ। जिंदल कंपनी में मैनेजर हैं। अच्छा। जिंदल हो, पाइप वाइप जौन बनत है कंपनी में। तो बहुत पैसे कमा। हाँ, दो लड़के हमार जानता है, हाँ, हाँ। यही नौकरी करत है। हाँ। हाँ, एक ही वोडाफोन केयर में रहत है। अच्छा। हाँ, हाँ। एक ही ना, उ ट्रेवल्स खोले है गाड़ी वाला। अच्छा, अच्छा। हाँ। अपन ट्रेवल्स खुद है? खुद के हो, 30 गाड़ी। अच्छा, अच्छा। कहाँ खुला है? ये किस बाबू कहत बा? अरे बाबू हमका कहबे करत है। अच्छा, अच्छा, हाँ। नौकर, हाँ, नौकर है। एकर माई नाने के रहे चली गई बेचारा। अच्छा। तब समय सेवा पानी एकर करी। अच्छा, लड़के। हाँ, लड़किया के मानित है। जाने, हाँ, हाँ। कौनो प्रकार दिक्कत ना होई। हाँ। हाँ हो। अच्छा। हाँ, यहाँ गाँव के जमींदार है। हाँ। ई मड़ई देखा था? हाँ। मड़ई एक राज है। हाँ। ई रान पड़ोस वाले ना हमका देख के जरत है। अच्छा। है ले, ई बिदात तक हम घर ना बनवते हैं। हाँ। घर ना बनवते। एकरे अंदर जाबे ना, हाँ, हाँ। तो ओकर स्वर्ग दिखाए, स्वर्ग। अच्छा। ई मड़ई के। हाँ। हाँ। अब हम दरवाजा खोलाई देई ना, हाँ, हाँ। देखबे सोफा सेट, टीवी, दारू को अलग, सब व्यवस्था बना बा एमा। अच्छा। हाँ, जाना भैया, हाँ। फार्चूनर के ना बुक करे बाटी। हाँ। और जौन लड़कियों के बियाहवा करे के आए ना, हाँ। इंजीनियर आए, ओकर 2 लाख पगार आए। अच्छा। और का? काका, लेकिन आप बहुत हस्ती है। हाँ हो। जनात ना है एक तो। जनवावे के ना चाहिए। हाँ। यही तो होत है। हाँ। छोट मनई का करत हन, हाँ। उनके रुपये आवत है, तो हाँ। बलबलाइ जाते। हाँ, हाँ। और जेकरे पास धन दौलत है, बलबलाते ना है। हाँ। काका, और कुछ बतावा। अरे बता, ई बुलेट, हाँ। बुलेट अगर ऐसे नहाना से ऐसे झटक दे ना, हाँ। चार ठे दुआरे खड़ी हो जाए यार। बहुत बनाए यहाँ काका, लेकिन माने के पड़े। अरे ले, अब देखा हमारी चेला हमेशा हमार सेवा करत है। हाँ, हाँ, हाँ। क्यों, कैसे सुविधा बा? ना, हाँ? ना, ना, ओकरो के अपने बहुत अच्छा सुविधा हाँ। देवे, खटिए बराबरी बैठा है यार। आप जब बियाह करबे ना, हाँ, हाँ। हियाँ ना रखब, हाँ। बम्बई में सात ठी प्लाट है। हाँ। जब बम्बई जाई ना, हाँ। ताज होटल में चाय पिए जाई थे यार हम। ताज होटल? नाश्ता वास्ता सब ताज होटल में हमार होत है। सोचे वाली बात है। सोचा, ताज होटल में नहाई, नहाए हम एक तो ना जाए, फाइव स्टार होटल ताज में, वही नहाए धोई थे हम। हाँ। हाँ, तब आदमी बहुत बड़ा है। अब आपकी मर्जी है भाई, शादी ब्याह कर। काका। हाँ भैया। जब इतना सब कुछ बा, हाँ, हाँ। काहे मड़ही में रहता? रास्ता हुइयाँ ना आओ, सही बा। अरे, एक राज है। हाँ। या बिना केहू जलाई ना। अच्छा। कहते भैया, हाँ। पानी उनी मंगाई? नाही, पानी नहीं, ठंडी पर तो सुबह चरब नाश्ता उस्ता कई गया है। कॉफी बनवाई दे। नहीं, कुछ ना है, हम नाश्ता पानी कई गया काका, नहीं, ठंडी पड़ता हम तो भैया कॉफी उठते मान हमार जान लई है, कॉफी हमका लई जाए दी। अब आप सब इतना बड़ा है, हाँ, हाँ। जाने, चिलबिले में देखे जो तीन पेट्रोल पंप लाइन ही साहब। हाँ, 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 हाँ। वो हमारा ही है। अच्छा, तो पे लिखा रहा का झुल्लू? हाँ, देख। अच्छा, हाँ, हाँ। ओमा साठ, और जानता है, हाँ। जवन विवेक होटल वोटल है ना, हाँ। सब हमारा ही है, लेकिन आज तक जानत ना। दूसरे के नाम कराया का होगा? और का? ये कि जान नहीं पाओ। जान न पाओ, ये तो राज है। जाने? हाँ? बहुत पैसा है का? अब एक खियाट के रखे है ना, हाँ। ओसे हम कुल्ला कर जाए। सोचे वाली बात ये, बस सोचा बस ऐसे। जाने? तो भैया, हाँ? कुछ खाबे वो मंगाई नहीं, नहीं, कुछ ना, कुछ खाबो ना। नहीं, हमके परेठो रोठा बनवाई दे। नाही काका। मेथी के। नाही, कुछ नाही। तो भैया, हम इतना कुछ बताए दे, अपने बारे में बताओ, कैसे चले, के भेजे तो सही कहा काका। हाँ। हम उही बदे बोले कोशिश करत रहे। तो? लेकिन जब आप बोले लागे हाँ, ना, हाँ, हाँ, हाँ। तो हमके पहले सुन ले। हाँ, नहीं, सुने चाही। अच्छा, काका। केस भैया फाइल ओल ले यार। प्रधान नहीं ना, हाँ। प्रधान। हाँ, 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 प्रधान। बहुत अच्छा मनई है। गंगू प्रधान। हाँ, हाँ, बहुत बढ़िया मनई है। हाँ, बहुत बढ़िया। ओनहिन भेजे ना। हाँ। हम कॉलोनी कटकियारी है, जांच करई आए। जानता है काका? काका, हियाँ आवा। पहले हियाँ आवा काका। कॉलोनी कटकियारी। अरे राम रे। ए भाई, ए भाई, ए भाई, अरे साहेब, का बा काका? अरे साहेब, अरे जवन कुछ कहे साहेब, उ पड़ोसी के हमरे यहाँ हमार कुछ न होई साहेब। काका देखा। साहेब हमार मनइया, ई मड़हिन बा, ई हमार लड़किया है छोटकवा, अरे काका, साहेब। सुनो पहले। अरे लाई साहेब, सुनो जी। सुनो, सुनो। मोर साहेब। काका। हाँ भाई, अरे भाई। जानता है? अरे साहेब। जांच में फेल हो गया है। अरे साहेब। अब कॉलोनी का अपात्र रहा, अरे, पात्र ए साहेब, ऐसे कर करा। नहीं। ये हमार लड़के, वहाँ का लुकान यार, हियाँ आवा साहेब, अच्छा, आया। नहीं, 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 अरे, साहेब। अरे, हमार लड़के आया साहेब, देख रहे, कौने हालत में। साहेब। काका, ए, नहीं, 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 इंजीनियर साहब। अरे साहेब, हमार बड़कवा लड़के है, बहुत सही, नंबर एक इंजीनियर है। अरे साहेब, अरे साहेब, अरे साहेब, भाई, कॉलोनी के अधिकारी फोन पकड़ साहेब से गलती हो गई साहेब, मोर साहेब। जांच फेल, बहुत बढ़िया, लेकिन बताया काका। अरे नहीं। ए साहेब, अरे साहेब से बोल रहे, कुछ साहेब से मांग, साहेब अधिकारी है। साहेब, अरे राम रे साहेब। देखा कॉलोनी, देखा तोरे बाप का नाम रहा ना। वो कट गया, ज्यादा फेंक दे। अरे बाप रे बाप। फेंकन का सही साहेब, अरे साहेब, आजकल का ज्यादा साहेब, तोर बियाह हो ना, हम फिर आओ। नहीं साहेब, हे साहेब, साहेब। नहीं। अरे साहेब, ए साहेब। अरे क्या फेंके के, बहुत फेंका थे नो। तबे नासे करे फेंक फेंक के आपन। भैया, फेंके के ना, उ असल में बड़ मनई की यही आदत हो। नहीं साहेब, साहेब, कॉलोनी दे साहेब। बियाह तू करा, ओकर बाद हम फिर आओ तोहर कॉलोनी पास करे, टेंशन जिन ले। हमका जाए दे भाई। बाबू, ऐसे ना, जा, जा, प्रधान से मिल ले एक बार, एक बार प्रधान से मिल ले अपने। जानता है, हमका जाए दे। बहुत सही भाई साहब, आज बहुत सही जगह आए हैं। बाबू कहत रहे न अपने कॉफी वाली मशीन है, कॉफी। अरे साहेब चला गए का रे? हाँ बाबू, अरे यार, ना कर दे एकदम यार। हाँ। का भा, का साहेब, साहेब? साहेब चला गए, जौन तू सब नाश करे यहाँ ना, रहबे मरे में बताओ, फाइव स्टार होटल में घूमत है, हे करते है, वो करते है। गए कॉलोनी, ई सहूरे हमका सगरा छोड़ देबे, ऐसे पड़ा रहा हम सब जिंदगी में बियाह ना होए हमार सबका। कैसो, कैसो प्रधानवा बेचारा सोरसो सिफारस लगा। तोहार जौन सहूरे है ना, अरे हम का जानी रे, कुछ देखुआ रे आटा है। 40 रूम बचा। अरे हम सोचे देखुआ रे, अरे हम कहे लंबी लंबी फेंक पहले पूछे ना चाहे कि आदमी कहाँ से आवत, कहाँ से ना आवत बा। चुप रहो रे। अरे बाप रे। उठावा ना, चला जाइए। अरे मड़ई, मड़ई। हमरे जीवते मड़ई। उठा। का रे? अरे। लेकिन अब फेंके जिन बाबू कतौ ऐसे। अरे का फेंकब, हमका लागत है, जो सच्चाई रहे, जब सच्चाई रहे, बतावा करा। अरे राम। सच्चाई बतावत बतावत ससुरे तला दुल्हे के जो रड़ुआ है तू सब आज तक। हम सोचे देखुआ रे। ई ना होई, तोरे फेंके के नतीजा रे, हम सब लोग पड़ा है। सही कहा बेटो, बस सच्चाई बतावे के चाही, चुप झांसा में न रखे के चाही। सही कहा इनके रूम बाटे 10-10 ठे, जा 20-20 ठे। सुकरू अब बोलाए आए, काम करा सुकरू। हाँ, सब दिन सुकरून को धोबे करा। अरे का करी भाई, गरीबी आ दूसरे के धोए के परे भाई। हाँ, तोहार सौर बाटे, ये जवानी करे होते तो आज मौसे जा, जा। मनीष घूमत होइत। अरे राम रे चल भैया, सुकरू धोबे क्या, चल।